एक में रहे कौन फायदा बा, बतावा? कौनो फायदा बा ना, एक में जिन रहा। अलगौझी करे चाहत हइन ना, त अलगौझी कइ ले। समझत हउ कि नाहीं? लेकिन हम अलगौझियत नाहीं चाहत हई, हमें सुख मिलत है, त यही के नाते हम नाहीं चाहत हई कि अलगौझी होइ जाए। अरे सुख मिलत है, रोज मूड़ कपार फूटत बाटे, कौनो दिन खिसियाए, एक आके ईंटा उटा उठाए के मारे कपार फाट जाए, तब लेबू बड़का सुख लेबू तब। टाका साका लग जाए 20-25 ठे मूड़ में, का मतलब बा, का बतावा? का हो, माजबे हो? हाँ, माजत बा, काहे के? हला, इहो थरिया धोई दे। तोरे हथवा हम लकवा मारब का? धोई नाहीं पावत हुआ? आ तू कथा खातिर आई हो लकवा मारे हमरे ते? त हम सब किहाँ बनाई के चपवावे बदे आई है, खियावे बदे आई, माजे सहिते बदे आई है। ओइसे इहो एक बाटी धोई देना, जैसे कुल धोऊ है। तो कुल ओतना हम बर्तन धोए है, एक थरिया नाहीं धोई सकत हऊ तू? नाहीं, तू धोवत हऊ, तू धोवा, हम ना धोब। काहे के ना धोबू? नाहीं, हम ना धोब, तू छोट हऊ ना, तू धोवा, हम ना धोब। अच्छा, एकरे माने छोट है तो हम इस पूरा काम करबू, तू बैठ के चपबू? और का, हम खाए भी दुआ है, तू छोट हऊ, तू करे भी दुआ हो, हम तो बहुत के है ही ने। का की ना हूँ? अरे बहुत काम करे है, हम तोसे बड़ी है ना, हम बहुत काम करी थे, ऐसे तो ना बड़ी है। हऊ तो सबेरे से देखत है पसारी हऊ एक थरिया चाप के। अरे हम आऊ गए रहे काम करे ने, खेत में काम बाटे ने, काम कइ के आए हैं, घूमे थोड़े गए रहे। बहुत काम के है। हम कपड़ा धोवे जात ही, अब धोई हमार कपड़वा। नाहीं, हम ना धोब, तू आपन धोवा, तू आपन धोवत हू ना। आ, बुढ़उआ के थेवा कपड़ा बाटे, एका के धोए? नाहीं, तू कुल धोवा, इहे धोवा, उहे धोवा, बर्तनो माजा, कुल माजा। माज के निमकी आवा, झटियो चार के मारब, जानू। ए, तब मारबू, तू बड़ी जबर हू तू हमसे। हाँ, त और का? ए, तब? हमका नौकरानी समझ ली ना, के नौकरानी ना हो, छोट हो, तू करा ना। त कपड़ा लत्ता धोए, कुल काम करी, और का बजे बर्तना माजी, एक एक थरिया बनाई, मने सबके खियाई, चपवाई। और का करबू? तू बैठे बैठे थोड़े आहू, अब बैठिन त हो, समझ लो, इसे कपड़ो धोए ले थोड़क बा। थोड़क बाटे, हमार लुगा सब कपड़ा आई है, और कुछ बुढ़ऊ के बाटे धोवा, हम धोब ना, बताई देतई। कहा तो धोए ले, उहो धोए, बर्तनो धोए दे, उहो धोए ले। तू हमार अम्मा बनी। आई देख ले इनका, चलो तू बाबू के लगे, आज बताए तोहे, बहुत मारत हूँ ना, आवा तू बाबू के लगे, इनका देख लिए। देखत है बाबू, कामो ना करत हइन, बर्तनो ना माजत हइन, ऊपर झगड़ो करत हइन, मरौ दौड़त हइन ये। ये देखा बुढ़ऊ बहुत आती होई के बजाना, हम काम ना कर पाऊ। एक एक खांची बर्तन बाटे या एक एक झउआ बने बने सबके चपवावा, खियावा। हम कितना दिन से काम करत है, हम उबियाए गए यही। अरे तो बाँट ले कमवा ना, बाँट बाँट थोर थोर करत जे का झगड़ा करता हूँ। अरे कैसे बाँटी, ये तो पसरी रहत है ने दोहराई तेहराई खाए के। हमइन पूरा घर काम करी थे। अरे जब ये आई रही ना तो ये 4-5 साल अकेले काम कीन, कुल घरे भरे नच्चो ना बोलत रही। तू जब से आई हो बाँट काम करता हो, झगड़ा करता हत गो। अरे तो हम 2 साल हो बियाह के है ना, हमार भा बाटई है। कब देख घर के पूरा काम करत ही है, एको काम करत ही है। हमार जब से आई है, झाड़ू कहे, बर्तन माजे, बनाए, खियाए, भैंस, गोरू, खेती बाड़ी कुल के है। अब तू आई है, तू करा ना, हम तो आराम करी थोड़े दिन। तोरे बोला शर्म ना लागत है, है? अरे तब कहाँ कोई डारत हूँ, हम डारी थे। इतना साल तो हम कहे है, अब तू करा। हम ना करब, बुढ़ऊ बताई देते, हमारा अलगाई दे बस। का अलगाई दे? हाँ, हमका अलगे कई दे। हमार घर दुआर, खेत बारी पूरा अलगाई दे। ऐसे कैसे अलगे कई दे? अब 4-5 साल तू खटा, जितना खटे तब अलगाई जाए। अरे बुढ़ऊ, हम बैल है का खटी दिने भर? सब खात आहत गया, कचर कचर बोलत आहत गया, हम ना कई पाऊ, बताई देता ही। एक टप कपड़ा लत्ता बाटे, सब पछारा धोवत है। बाबू, काहे कबाहट मची बे? कबाहट मची बे, खटत ज्यादा ही कहत हैं, हम काम ना करबे, हमें अलग कई दे। हाँ, और का, हमार करिहाँ पिराए लगबा, हम ना करब। देखा बाबू, अबे अलगौजी नहीं होए। और का, सही कहत है। हमार जब शादी बियाह होइ जाए तब अलगौजी होए। हाँ, और का, इनकर बियाह कैसे अलग होइ जाई तो? अब का करी, हम जिम्मेदारी ली नहीं का, हम कराई तोहर बियाह? अरे तहार सब सेवा पानी करे, अब हमार मेहरारू है, तू सब सेवा पानी ओकर करा, वो मौज करे 2-3 साल बैठ के ही। अरे नदी गाड़ू, पता न कवन सेवा पानी हमें कइ के देत हन, खियावत हन, ओलर बैठाई के। देखा था बाबू, इनका बाजारो उजारे का दवाई भी दे, हमारे लिए जाइत ने। और के लिए जात है? तो बुढ़ऊ बाटे न, अपने बाप से कहा बियाह करे के ना, हम का हुआ जौन तोहर बियाह कराई? नाही, तुहे अलगौजी न करा ना, बाबू करौबे करी हमार बियाह। इनका कहाँ शेर खिलाया बाबू, बहुत झगड़ा हुआ है ने तो। बाबू का समझाओ तू। समझावत ही, समझे तब तो। तो हाँ। मिल बांट करत न तब कमवा। नाही, हम मिल बांट के ना कइ पाउब, बताइ देते, हम उबियाइ गई तोहरे काम से, हम अलगाइ दे बस, हम अलगे रहबई। तो हम अलगे न करब, जाते ही प्रधान बोलावे, प्रधान नहीं तो अर्थ बांट दे, जो अलगे करे के होए। हाँ, तो और का, प्रधान बोलावा, जितना जल्दी हो सके उतने बंटवारा करई, हम कुछ ना ठीक, जाने। जाते ही प्रधान बोलाइ ले आई। हाँ, बाबू, जल्दी जा। हाँ, बोलाइ दे, अलग हो, रोज रोज झगड़ा के सुने इनका सब, खिंचाई हाँ, तो और का? हम बने के ना, सबके ठेका ना ली, नहीं बने खिजावे बदे। हाँ, तो हम जाते ही बोलावे, अब बोलत जा। हाँ, अपन भी बने खा, चाहे जैसे खा, हमसे मतलब नहीं। जाना प्रधान। हाँ चाचा, बोला। एकदम जान ल ऊब गई घरे से, दुनों पतोहियन किचाहिन मचाहिन, कुछ पूछा ना। झगड़ा करत हइन? अरे, काम करे बदे दुनों लड़त हइन, एकदम विवाह हइन। अब छोटकी कहत बा, हमका अलग करा, तबे खाना पीना बनाउब। अरे, छोटकिन त पतोह बड़ी डाइन होबे करत हिन, जाना। अरे, वो बहुत झगड़ाऊ बाटे कि जब साहेब जान नरक मचाए देवे एकदम। अरे, छोटकी अब जानता त बड़की पतोह देखे रे कितना सही बा है। छोटकी जयमलवा देखे कूदत रही है। ए, माला पहिनावे बाटे त कूद पहिनावत बाटे, तबे जनाए कि जौन है तहार पतोह बड़ी डाइन बा है। वैसे कूद कूद लड़तउ घरउ। अरे, हम तबे जयमाला, लेकिन हम कहीं नाहीं पाए, हम कह के जाने करे जवन है वैसे फैशन होए, कूदत बाटे है। लेकिन उ कुल जानता है, अब देखात बाटे है। चला, कौनो बात नाहीं बाटे, जानता है, अलगौजी बिलगौजी करे, कौनो मतलब बा नाहीं। और का, बड़ी बदनामी होत है, एक में रहत जा कायदे से, हम चला समझौता कराए देत ही है, और उनका समझाए देते तो छोटकी पतोहू के। हाँ, चला समझाए, तब कौन दिक्कत यही रही। और अलगौजी कह देही ने, बड़ी बदनामी हो जाए, समाज का इज्जत रह जाए, तोहार बतावा। और का बे, छोटका बेटवा के बियाह करे के बा, तब? कैसे बियाह शादी होए? अब पहले अलगौजी होइ गया, ए, बियाह ही न होए, कहीं ओकरे घरे में पहले अलगौजी होइ गया, का ओकर बियाह करी, देखुआरे ही नहीं है तोरे ही है। हाँ, सही कहत है। एक देखुआर कहा अगर आ जाए, इतना ही है। तब चला ओका समझाए छोटकी के। चला समझावत ही भाई, बड़ी खतरैल बात है पतोह छोटकी है, जान ला। अब बड़की त माल मान जाए, छोटकी के मनावे के बा। अरे बड़की सीधी में देखा जाए, एक बात बैठावत है, पानी दाना कुल देत है, छोटकी देख ले त जैसे नागिन है, विष उगलत है। वैसे बटबई कीनु। चला आवा समझावत है। आवा। चला तब। अरे मम्मी, देखा ऊपर, हमरे बाहर चली आवत है, साड़ी हमार कुल गंदी कर देता ही नहीं है। तोहरे नहरी चापे बाटे, ओके नहीं जाए पावत हो, देखत हो बाहर आता ही है, देखात नहीं तोहरे? तोहरे देखात नहीं, हम आवत ही हरिये से। अरे, तब झगड़ा करवा से आऊ का तू? तो सुबेरवा से लगाया ना हुआ झगड़ा कराई भी, तू जब देखा तब। जब देखा तब झगड़ा करे बदे उतारू रहन, तबे ते आवत हुआ। भल में ना सड़िया गंदी हो जात, बहारब हम ऐसे बहारब, हट जा। देख लिया, फिर देख लिया, तू बहुत लड़ता हुआ आज। लड़ब आज, या तो तू ही रहबे, या तो हम ही रहबे, समझ गयो कि नहीं? तू ज्यादा ही अतकीन हुआ। आज तू लड़िन ले, पहले आज काम ना होए, आज तू लड़िन ले। जब देखा सवेरे एक थरिया चाप के चौड़रा मारी, गाँव गाँव घूमी, तू घरे काम नाहीं देखात, आँखी नाहीं देखात। तू का 15 दिन से भूखी हऊ का, जवन खाए नाहीं हऊ? अरे त हम करत हई तब खात हई, कतौ संझा खात हई, काम एक दाईं चुकत नाहीं। हमहू के खाए हई, ऐसे नाहीं खाए हई, तू जवन आ जाई हऊ बोलत हऊ। हाँ, ओलर बैठ खाए होबू। अरे तब ओकर पहले तू खाए रहू ना। काऊ हम खाए रहे, हमें के खियाए बाटई? नाहीं तू खातू ना, तू ऐसे आई हऊ ना, ऐसे मोटानी हऊ, हाँ। मोटानी हऊ। तीन तीन ठे लड़के पैदा की नहीं, छितराए रही, उन्हन खाए खाए कचर कचर कतौए हगे रही, कतौए खाए खाए छितराए रही थरिये, ओका ना देख पाई ही। तू हमारे लड़कियों से काहे जरत हऊ? तू हूँ मोबाइल ना। हाँ, त और का, जब हमरे ना आई हैं त काऊ करी? हमार लड़के देख के ज्यादा जिन करा, पहले बताई देता। हाँ, त और का, वैसे कई देवा करा कमवा, काहे के नाहीं कर तू? हम काहे करी, तू काहे के खातिर आई हो? अब हम अलगौजी करब, हम बताई देते ही, एक मना रह भाई। लड़ी ले तू, लड़ी ले, आज तू अलगौजी कह ले, तू बहुत लड़त हो ना, आज लड़ी ले तू। तू ज्यादा बोलो, तू दो चार के मारबे का जान ला। अब देख ले हो, हाँ। मोरी माई बाबू का आवे जात देखा, बताई थे हम। अब भाई हम चिल्लाई देबे का जान ला। हम आओ चिल्लाई देबे। भौजी काहे लड़त आ गो तू सभी? ये देखा हम झाड़ू लगावत रहे, अपने लड़ीन है। हम आवत आई कि ना हमार कुल साड़ी गंद कर दिन, हमरे ऊपर कुल बहार दिहिन है। अरे बाहर थोड़ा बगल हो चली गई हो तूने। इनके ना देखात बाटे, हम आवत आई, इतने भारी शरीर लेके। देख नहीं पाऊ का तू? इनकर खुदे रतौ नहीं होत बाटे, झगड़ा करवासी रही, नीक नाते लगे आइन है, सोचिन कैसे करी कि जौने झगड़ा होई। तू सुबह मर कट जाऊ, हमें लागत है। झगड़ा ना आज अलगवासी है ना, और कुछ ना है। अलगवासी तो है कि इनको मर बेटा जान नहीं, हम बताई देते, इनका ये रही, ये तो हम रहबा, ये बताई देता ही। इनका हटाए दे हमरे आँखी सामने से। बाबू तो बोलाए ना तो हम तुड़वाओ फिर निक जान रहू। हमका का करे नदी गाड़ू तोड़वाबो, इनका तोड़वावा। काहे झगड़ा करता हो तू सुबह? ये झगड़ा करी। जबर भाई यही नहीं, आज बहुत लड़त हईन। ये बहुत चढ़ बढ़ के बोलत हईन, दरे एक थरिये पावत हईन, चापत हईन, बड़ी बोली आवत बाटई। बाबू का बताए तो सबका आज हम। हाँ, तो ज्यादा कर बताए देबे, हाँ। तू एक आध झापड़ पाउबा, समझ गया ना, चले जा। अब हाँ पाउब। आइए है ना, भौजी कोरिस बहुत बोलत है ना। करे के काम अच्छा। इनका ऐसे लड़त हईन यार, बहुत लड़त हईन ये। ऐसे लड़त हईन, ऐसे लड़ाकू हेर के लाए नहीं हट गया, तुसे का जानी क्या। हाँ, रुको, आवे जब बूढ़ो तब बताई थे, तू जा। बाबू का बताई, हाँ। हम बताई थे। आवा प्रधान, आवा। बुलाओ उनका सभी के। कहाँ गऊ दून जनी हरिया बताओ? कहू है बाबू? या प्रधान आइ गएन, आपन बतावा तू सब। बतावा का समस्या बा तोहई सभी के? बहुत समस्या प्रधान, हम अलगे रहइ चाहत ही, एक में न रहब। और तू का चाहत हो? ए हरदम लड़त रहत हन भैया मोरे, केंसी के लड़े हरदम। हाँ, वो तो लड़ाकू विमान आही नहीं, तू का चाहत हो, का बतावा? अब इन्हीं से पूछा का चाहत ही, नहीं तो हरदम ही अलगौझी फाने अहिन। देखा, अलगौझी करे ना कौनो फायदा बा ना, समझत हूँ ना, बदनामी छोड़ ना, फायदा ना निकलत। एक में रहत जाबू, अच्छे से खात पियत जाबू, घरे के विकास होए, पूरा काम धाम मिल कर ले जाबू। अलगे होइ जाए, काम ज्यादा होइ जाए, ठीक बा? अरे प्रधान, एक में रहत ही मन नरक होइ जात बा। एक रोटी खाब महंग भा बाटे, ई चुड़ैलिया डाइनिया जिए नाहीं देत हमका। देख ले अभी है। अरे काहे उल्टा बतियात हउ, छोट हउ तू ना, तो नई नई आई हउ, काम धंधा करे ना हो, खूब काम किहे यहीं जब से आई यहीं। केतना कीन है, हम तो नाहीं देखत ही, जब से आई बाटी एक्कौ दाईं नाहीं देखत ही, ये काम किहे हो, एक्कौ नाहीं करे। तो जब से तू आई हो, तो काउ कमवो करी, हमें का बताओ पहिले। अरे तो हम एक घर के बैल है का? जौने मन हो तौने करावत जाए, खेते बारी करावै, घरे करावै। चाचा, हमार कौनो बैलू बा नाई। ऐसन करा ना, इनका ले जाके तो अलगे समझावा। हाँ। हाँ, समझावा बढ़िया से, समझ जाई। अरे बुढ़ऊ, तू तो ना बोलता तो बहुते नीक रहा। एका जान ला, हम अलगे रहब बस प्रधान। अरे अलगे जे रहा, चल अच्छा तोका हमारे समझाई देई तोका कायदे से। यही ना समझाई पावता, हाँ? अरे कहाँ समझत हउ, चल आवा। आवा। जा समझावा खूब। आवा के तभी ना अड़वा लिया क्या गया? सुना पहिले, देखा तू सब जौन अलगौझी करे चाहत हउ ना, अलगौझी करत जा, ठीक बा? हम तो चाहता ही है अलगौझी। हाँ, तो हमहू वही कहत है, अलगौझी करत जा तू सब, और हमहू फायदा ही रहे। देखा, तोहरे नाम से अलग से कॉलोनी मिल जाए, शौचालय मिल जाए, और तोहरे खातिर राशन कार्ड अलग से बन जाए, जॉब कार्ड बन जाए, कुल सुविधा मिल जाए, और तोहार जौन पति पत्नी के वोट बाटे ही हमहिन के मिले। और एक में रहत जाबू, जहाँ पार्टी बदली, एक ओरी भाग जात जाबू, ओ वहरी भाग जइहैं। तो अलग अलग रहत जाबू, तो भाई अलग वोट हमें मिले, तो हमरो फायदा बा, तोहरो फायदा। अलगौझी कराए अपना बहुत फायदा रहत है, कम खाना बनावे के पड़े और कम काम करे के पड़े, समझत हउ नाहीं? थोड़ बनाई खाना, दिन में सोवा। इहे तो हम चाहता ही है, लेकिन हमार वो जौन बुढ़वा बाटे जेठनिया, उहे नाहीं मानत कुकुरिया। कुछ ना देखा, हम देखा सामने बोलत, हमार वोट जाए गड़बड़ाए, एही नाते तोहका बताए देत बाटे है, तू अपन जाए झगड़ा हल्ला कई के अलगौझी कराई ले, ठीक बा? हम तोहरे बाबू के समझाए देबे, हैं? ठीक है, अच्छे समझाए दिया, लेकिन हम झगड़ा कई के अलगाब जरूर। हाँ, अलगाए लिहू, और अबे सामने जिन अलगा, हमरे जाए के बाद अलगा ले जाओ, ठीक बा? लेकिन प्रधान, तू बात के पलटा जिन, बताए देते, जौन बात की ना, ओका दिया हमें। अरे, हम कुल तोहका कुल सुविधा देबे, खाली वोट दिहू तू, जान ला, ये देखत हऊ, अब चुनाव नजदीकान बाटे है। हाँ, ठीक है, हम वोट देब, हमार मनसेधुओ वोट देई। हाँ, सबको वोट देवाऊ, ओकरे बाद जानत हऊ, चुनाव नजदीकान बाटे है, जौने हम फिर जीत जाए, ओकरे बाद पूरी सुविधा तोहका मिले, ठीक है? ठीक है। हाँ, चला, आवा, आवा। चला। बाबू का अबे तलक करत आहत गए प्रधान, अबे तलक लिया का नाय, उनका का समझावत हन? अरे समझावत हूँ, जानत हूँ बड़ी बिगड़ायल बा, बड़ी झगड़ाऊ, ओका समझावत हूँ, देर त लगबे करे। अरे बहुत बिगड़ाऊ बाटे, कन्नी कहाँ तो हो गया है, हेर के लेके आया। का मंत्र पढ़त हऊ? जाना चाचा? हाँ। इनका दही समझाई, हाँ। अब इनका भेजन हूँ समझाई दे। जा ना समझाई दे, जो लड़ाई झगड़ा ना हो, एक में रहैं। हाँ, ठीक बाबा। जा तू। चलो ठीक है, हाँ। आवा। जाए समझ ले, ठीक ही रहे, अपन अपन समझ ले, समझ समझ रहत जा। हाँ, तो और का? बताओ प्रधान, केथा खातिर लियाई के आई है, अब बतावा। सुना, तू काउ चाहत हऊ, एका बताओ पहिले। हम देखा अलगौझी नाहीं चाहत ही, हम इहे चाहत ही कि एक में रहै का 5 साल बाद हमें सुख मिले बाटे। इतना साल हम बहुत खटे ही, अब आई हैं थोड़ कौन हो काम करई। अरे तू हऊ पागल ही एकदम, बुद्धि नाम के चीज नाहीं ने। एक में रहे कौन फायदा बा बतावा? कौनो फायदा बा ना, एक में जिन रहा। अलगौझी करे चाहत ही ना तो अलगौझी कइ ले, समझत हऊ नाहीं? लेकिन हम अलगौझियत नाहीं चाहत ही, हमें सुख मिलत है, तो यही के नाते हम नाहीं चाहत ही कि अलगौझी हो जाए। अरे सुख मिलत है, एक रोज मूड़ कपार फूटत बाटे, कौनो दिन खिसियाए, एक आके ईटा उटा उठाए के मारे कपार फाट जाए, तब लेबू बड़का सुख लेबू तब। टाका साका लग जाए 20-25 ठे मूड़े में, का मतलब बा एका बतावा? एक तो वैसे सनकी है, देखत है वैसे हूँ। ओकर गए समझावे ना, कहे हम अबकी मारब कपारी फाड़ब इनकर, इसे कहत रही है। तब का उ कहे काम धंधा एक न करब और नखरा बनाए के हम सोउब। इहे कुल कहते रही है। तू पगला न हू, एक में रहबू, कौनो दिन सोवत रहबू, हम तो भाई यही कहबे कि अलगौझी कराए ले, अलगौझी कराए ई फायदा बाटे है। तोहका जानत हऊ, हम कॉलोनी अलग से दे देबै, शौचालय दे देबै, राशन कार्ड, जॉब कार्ड, कुल जितना कार्ड वगैरह होत है, कुल बनवाए देब, ठीक बा? कुल बनवाए देबा? और का? और एक में रहबू ना, कुछ न मिले, तोहार बाबू वाला घर आहे ने, एका हम साहेब के दिखा देबे, इनके बाबू घर बनवाए बाटे, तू सब अलगे हो लेबू, तोहार से एक अलग से हम कॉलोनी दे देबै। चलो ठीक है, तब काउ करी तब? अब जानत हऊ, अब की झगड़ा करई ने, तुरंते तू कह दू, "हाँ, अलगौझी कइ दे।" बाबू से अलगौझी कराई ले जा, और सुना, वोट देखा हमहिन के दिहू। चला ठीक है, हमरा वोट रहे, हमरे आदमी को वोट रहे, सब वोट तो उनका बम्बई से बुला लू फोन कइ के। हाँ, हाँ, अब देखा, हम बुला चुनाव नजदीक बाटे, एक दो महीने में चुनाव होइ जाए। तो जानत हऊ, वोट देहे रहा, हमारा वोट बना रहा। देखा, तोहार हम इतना सहयोग करत है, तो हमरे सहयोग करत जा तू सब। ठीक बा। हाँ, तोहरे से हित के बारे में सोची थी, ये जान ला, हमेशा हम ऐसा सोची थी कि जौने तोहार से को भलाई होई, समझत हऊ? और एक न बिल्कुल जे रहा, वो बहुत शैतान बा, ये जान ला। तू तो इतना सीधी साधी रहू ना, लेकिन उ बिल्कुल ना सीधी साधी। अब ये दहा दिन रात झगड़ा मचाइन, हम तो उबियाई गई है, एक ही भले एक्कै मही सुख के नाते। हाँ, तो सुख उख कुछ मिले ना। मूड़ कपार फूट जाए, अलग हाय भाई परेशानी, तब सुख वहीं लेबू हॉस्पिटल में बड़का, एडमिट रहबू 4-6 महीने, कौनो मतलब गिरे ना, जानता हो? सही कहत है, सही कहत है प्रधान। और सेवा पानी कराऊ न जाए, इहौ जान लिहू। बहुत डाइन औरत बा, जानू। अब एक काम करा, चला, तो ओकर से हम बताए देता ही है, हमार नाम जिन लिहू, अपन बाद में झगड़ा करी, तू सब बिहान पर आओ, अलगौझी कर लू, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। चला, आवा। चला, ठीक है। अब देखा न हो, अगर मान जाए, ठीके समझावे ले गए हैं। ले तो गए हैं समझावे, पता न का समझावत हैं। जाना चाचा। हाँ। तोहरे दुनो पतोह के हम समझाए देहे बाटी है। हाँ। अब ये सब जौन है झगड़ा हल्ला ना करिहें। इनके बातें से खुश रहत गऊ? हाँ, एकदम खुश सही। एकदम खुश रहत गऊ ना? हाँ, एकदम खुश सही। चला ठीक बाटे। यार, प्रधान तो कमाल का, हम तो बहुत नंग समझाए, हार गए समझाओ संग किचाहिन होइ गए रहा एकदम। अरे तो प्रधानिया इसे ना जीता है, ये मजे के पापड़ हमहू बेले बाटे है, तौर तरीका समाज के हमें पता बाटे के का कैसे समझावे बाटे है। हाँ, सही कहा। हाँ, तो जाना है, अब ये सब जानता है। हाँ। एकदम सही से रहत जइहैं। हाँ। और एका देखा चाचा, तोहार काम कराए देहे, समझौता कराए देहे बाटे है, तो ओटवा दिहा। ओटवा हम तोहई पूरा देब, इतना अच्छा काम किए, हम सोचा एकदम कचाही ना, हम सोचे हमरे घर में अलगौझी होइ जाए, तो एक कह दिए कितना नेक काम कीने है, तोहका पूरा ओट हमरे घर में मिले। हाँ, पूरा ओट दिहा, अपन जौन छोटका बेटऊ बाटे, उहू के समझाए दिहा, उहू के ओटवा हमें मिले के चाही। उ तो देबे करे। हाँ, अब जान लो, 2 महीने चुनाव बटबे की है, जानता ही है। ठीक बा। हाँ, ठीक, चली तब हम। हाँ, तब जा प्रधान। हाँ, चलता ही है। नमस्कार। जा, नमस्कार। जा, जा, अपन अपन काम कर तू सब, जा। ठीक है, जाता ही।